गुलवा में छेद करे अल्लाह मियाँ। अरे भैया, यहाँ का करते बाबू? अरे मौसिया, जय राम, जय राम, जय राम, जय राम, जय राम। जय राम, जय राम। यह दुनिया का करते है? जाने नाहीं मौसिया। हाँ। उ मलकिनिया बाई दुई पंथही, हाँ। तो कहे आज कई रोज से कहत रही कि जाओ सोहिन के पाता लिहे आओ। हाँ। तो उहे कहेन कि खोटे चली, हाँ। बनाए खाए लिए, नहीं पता नहीं केस का बोलते हैं। हाँ, हाँ। जैसे ना लई जाई समय से तो बहुत लड़के लार वार नहीं बहावते हैं। वो गिरत है। हाँ। तो आइ गयो समय से मौसिया ना, तो अब तुहू खाइ लिहो दुई कवर। खवाए देबो भैया, लेकिन तू ई गलत करता हो। भाई का आखिर? ई मने बताओ ससुर, मने अरुई हो, मान पाता हो। ई? खवाए देबो, महू गरम होइ जाब, हम कहाँ जाब आखिर? ये अरुई नाई हुआ है। अरे, तक पतिया बाय देखत हो चकलवार, चकलवार। अरे, ई मान पाता हो बउरहा। तो एका खाए का होत है? अरे गरम होइ जाए परी, गरम होइ जाब, हमहीं गरम होइ जाब, अगर जो हमें खियाई दिए। चाहे जे खाए गरम हो जाए। गरम होइ जाई थे। अरे भले आए बताए दियो मौसिया, और चलो कौनो बात ना है, हमरे सब नाई खा, चलो तुहे दुई कवर आओ समय से बनाए खवाए दीन जाए, तू गरमाए जाबो तो डॉक्टर है ही नहरिया पे। यह नहरिया पे? हाँ, पहले जांच करते हो, ओकर 100 लागत है, बाद में सुई दवाई करते हो, ओकर 300-400 रुपया कुल बैठत है। पूरा? हाँ। भैया, ये कुल काम ना करो बाबू। गरमाए टेंशन ना लियो। हाँ। अब आहो तो समय से दुई कवर खाए तब जाओ, नहीं जाबो घरा तो ये कहबो मौसी से कि गए रहन, और लड़कवा खवाइस नहीं। मने मान पाता खेबो हम। सोहिनक पाता हुआ मौसा, तुहू जवन मेर बतुआत हो। तो अरुइया हई हुआ, ई मान पाता खोटे हो बाबू। अच्छा, तब ये का नाम अरुइया है? खोट अरुइया। हाँ। हटा, एका हटा, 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 हटा। हम तो कही, ओ देखो, देखा खोट एका। अरे भैया, अभी का करते हैं? जैसे मौसा कहो, का बोलते कि मान पतवा खाए लेब, तो गरमाए जाब। हाँ। तो हम कहे लब का बोल, उ तूर ली कोहड़ के पाता। हाँ। ओकरे बाद में पपिस्ता के पाता तूर ली, कुल तो ठंडा हुआ था। हाँ, अरे वो तो ठंड हुआ था भैया, हाँ, तो साग बनाए बन जाए, खाए लियो, हाँ। तब जाओ। हाँ। और नहीं तो राही में गरमाने जाबो। हाँ भैया, गर्मियाँ गरमाने रहा। हाँ, और जब गरमान जाबो, तो देखत हो राही में कतना डॉक्टर बाटे, यहाँ से इलाहाबाद, फैजाबाद तकल चाहे देखो, 4-6 दर्जन अरे, तू हमें का समझ लियो, जौन है, वो गाय बछिया हुई हम। ओ, तो ये हम कल तोहरे जियरा के सांसत ना हुआ, ठंडाइ जाओ। हाँ, तो ये सब कहो ना, हाँ, तो ना। तो गरमाने जाबो। तो यह ये कौन यार बतुआत? जैसे कहो कि एका खाए लिहे गरम होइ जाइत है। हाँ। तो वह हम कहें कि ठंड जाओ, काहे से अगर गरमाने जाबो, तो जैसे जाबो कि होइ सकत है जलालाबाद हरवम कन्ना डॉक्टर बैठा रहत है। हाँ, वो क्यों रपटा घेर सकत है। नहीं भैया, वो कुल काम ना करो। हाँ। अच्छा, चलो, अच्छा, होइ गया तोहार? हाँ, होइ गया, लेकिन दिन भर टोकरी ले काव लाया बाबू? ये तो जैसे झउआ हुआ है बाबू। हाँ, हाँ, तो हम कहें जैसे ढेर खोट के लेके आई। हाँ, और सहगत खाए जाओ, तो जूड़े में अपन ठंडान चला जाबो। हाँ, ये तो बतिया है भैया, लेकिन ये कहा ले पकड़ो, लियो। हाँ, चलो, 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 अरे, घरे। चलो, पतोहिया दे दो भैया बनावे। हाँ, हाँ, हाँ। ले चलो, चलो, जल्दी चलो, करो। चलो मौसा, आओ।